अच्छा, चलो, चलो, छोड़ो, इधर आओ। तू इतना स्मार्ट कैसे है यार? माई हमारी स्मार्ट पैदा किए रही। बचपन से है यार? और बैठ। केहू देख ले ना, जान ला हमार तोहार दुनिया ने बैंड बज जाए। अरे, केहू न देखे रानी जानू। समझ ला कि प्रधान के गेहूं एकदम हमार सबके फेमस बा। है ना? और का, यहाँ केहू न देखे यहाँ। अब फेमस बा ना, हाँ। जौने दिन दोनों जने पकड़ा गए ना, मुन्नी बदनाम हुआ वाला सीन होइ जाए। अरे बाप रे, हाँ। हम सोचबे ना की। का करे सोचबे, इसके में तू इतना बौरान है ना कि पूछा मत। का पूछा मत, एस काहे तू ऐसे हमका डेरवाए देत हू, जियरा हमार धकधकाए लागत है। बड़ा तोहरे जियरा बा कि अब आगे पीछे से होश करे, हग मरबे। कहूँ? बताया कितना तोहरे जीव बा? नहीं, सही कहा था। तब? उ ना, ज्यादा देर ये हमें तो है, जानू, ज्यादा देर नैन मटक्का ना मिलावे बा। रोज रोज नैन मटक्का मिला के हम तो अघान है जानू। ए जानू। हाँ? डिस्टर्ब करत यार। तो सरसई है। अगर मनई आ जाए तो उनका हम टांग मुड़ काट दे सारे की। तू का काटबे? तोहरे प्यार में। अरे, इतना प्यार करत है? बहुत ज्यादा करी थे। और बताओ कैसे रहा? बहुत दिन बाद मिला है। बहुत दिन का हम, अब ये तू हमहिन के फिर चापत हो। हाँ, तब के के चापी? तो दिल्ली चली गई रहू तो कैसे करी? अच्छा, कितना दिन दिल्ली गई रहू? गए रहे, काम रहा। हम जानत ही तू है बार सीधा करावे गए रहू ना। हाँ। हाँ, तब? तो पैसा दे रहा 2-3 हजार रुपये तो का करी तो? फिर अबे देबे हम, तू बरौनी जाए सीधा कराइल हो। बरौनी सीधा नाहीं होतइ। हाँ? सेट होत है। अच्छा, सेट, हाँ, वो सेट कराइल हो। हाँ, सेट वेट होता। कुल छोड़ा यार। हाँ? मेला आवत, मेला घुमौबा ना काम के। अरे यार, होय तो हम सोची तोहे मेला सेला घुमावा करी बराबर जानू। लेकिन का करी, गाँव वाले से परेशान है। सराय देख लेही, कहीं बस करा। उहे चीज ये भी ना, अब केहू जे करत रही रियल में ना, जे कह चुका होई, उन्हें केहू ना बोली ही। अब सरवा हमार सबके शुरुआत ही होत बा जाना। लेकिन हमार तोहार शुरुआत कुछ अलग ही ढंग से बने। हाँ, ये तो बात है। हाँ? हाँ। तो ये हम सोची थे जानू, दूसर केहू दूसरे के लेके भाग जाए, तो ओका हल्ला ना करही। हाँ। अब हमें तोहे कुछ अच्छा कुछ सुरंग पाई जाही ना, अरे पूरा गांव हम तो वायरल कहे हुई जाब। जौन दिन हमरे रिस लागे ना, हमरे घर वाले हमें बहुत टॉर्चर करत हैं, हम भाग चलब। तू का कहत है? अरे यार, जब ऐसन बात आई जाए तो हम तो यहाँ थोड़ी रहब। अच्छा सुना, अगर जैसे भागे के प्लान बन गया हमार तोहार, तो कहाँ चला जाए भाग के? ते पागल हो का? अरे यहाँ से सीधा पकड़ब जहाज ना आए। हाँ। उतना पैसा थोड़ी बा। तू शुरुआत में अबे नया नया लेके भगबे करब, पहली दाई हमार हबे की है। ऑटो पकड़ब, यहाँ चलब जौनपुर। ऐसन बोला था पहली दाई जना, हमार तीसरी चौथी दाई यहाँ है। अरे हमार करेजा, तू हाँ, ऐसे काहे तू हंस के जिन बहकावा करा हमें, तू खूब पैसा रखे है यार। ना, ऐसन बात ना है, वो ऐसे कह दे, पगली तोहरे पैसवा है कुल। वो तो हबे की है। जितना तू कहबू उतना हम लुटाए दे पैसवा तोहरे पीछे, जानो। यही बिना तोसे इतना प्यार बा। अच्छा, वो ना है। हाँ। कहत रहे। का? कब्बे से आइके बहकावत हो। ये के बुलाइस का हो? तू जब से आई हो बातें में हमका भोरे जात हो। तब का करी बतावा? चला ना कुछ करत जाए। चला ना, तो हमहू तो भी बिना आई है। हमरे लाजो लागत है। यार तू ना बहुत सारी मिला हो जात है, इतना दिन से मिलत है, पता न तोहर कहिए शर्म जाए। पता ना का हो जब हमरे। अच्छा चलो चलो छोड़ो, इधर आओ। तू इतना स्मार्ट कैसे है यार? माई हमारी स्मार्ट पैदा किए रही। बचपन से आया है? और का, हमार माई कहत रही, "तू 1 करोड़ में एक पीस बना बेटवा।" ओ, पर ना हमार नजरिया भी कुछ ऐसे अब ना, ये जा बहकावा जिन, हम जौन करे को कर ना। चल। अरे मोरी माई, ई के आइ गया? चुप रहा, चुप रहा। ले हा, ले। लोया, लोया करे। साँड़ है कते, साँड़। अरे मोरी माई हो, नास होई गवा यार। के आई? अरे हमरे गाँव के भौजाई लागत हो। अरे हमरो सोड़ धोआए गे। सोड़ धोआए गे, हमार तो निपुरी गई। करेजा, अब हमार गांड फाटत जानू। हर फाटत अब हमार फट चुकी, देखता ही हो नहीं। अब हम तो चपाई जाब जानू। का सोचत हुए तने? अरे यार, अब तो हम गए काम से, जाना? हाँ? पता नहीं के के, के के जाइए, बताइए, ऐसे सुना, चला हम सब फटाफट जौन कहे, करे बिना बोला है, चला फट से कर लिए। अरे का करी, जैसे करे के रच के मूड बना, मारिन एकदम चौपट कई दीन। चला, चला फिर से बन जाए, आवा। कहो हे, तोहरे लाज लागत है या? कहो, तोहे यहाँ न लेहे रहे, कहे कि गलत रही, सही हो जाए। तोहर लत पलट तार बिदगा चला जाता। और तू कहाँ खा निभारू हरिया मोहना करता अचके? ए हरिया करता? कहो, तू उनकर चुनमुन बेटवा है ना? नाही चाची, चुनमुन बेटवा नाही है। अरे हम तोहे खूब बढ़िया जानत है, तू केकर बेटवा है। नाही, बताए ना। और यहाँ का ई होत रहा है, एहरिया देखा, मुँह में करिखा लग के का नाहीं देखत हऊ? चाची हो, हम यहाँ आए रहे अपन खेत देखे, खेत बा हमार बगल में। खेत देखे, हमका गइन फलाने बाबू बताइन हमें खेवन खेत देखाता। यहाँ चुम्मा चाटी तो खेत देखा। की का हवे भाग जे, भाग जे करत हऊ? का? का? जौने मेहरारू तू नजर में देखाई गे रहू, तू तो हमार मरबू एकदम स्वर्गिया धोई देबू। जौन चुनमुनवा बाऊ हऊ, आज हमसे बताओ, जौने जौने दुआ जा सकतो बता, चल चम्मर ढे तो तोहे बताई था बा। हम पहली बात हम उहाँ ना जाब, हम बताते हैं भौजी तोहे। काहे ना जाबू? हाँ, हमें उ पसंद ना है, हमें उ एनाही पसंद है। तोहे एनाही पसंद है, बहुत नगद बाहर फंगाया से। तोहे का पता, कबो प्यार किए हो तो तब पता चलत ना। प्यार किए हो तू, बड़की प्यार वाली बनी हो, वैसन प्यारे नहीं देखे गाँव देश में, अपने जर खोदे लागी हो तू। ई बगल खौराबू तू के संगे। छोड़। चला घरे ना बताओ अब बैठो हैं। तू जिन चली तू घरे तब सही रहते। हे बहिनी, का हो? कहत है जौन इनका देखू, इनकरे घरे ओरे से केहू आवे, कबहु कुछ कहू जिन ना, आरी बगले जिन कहू, तोरे आगे हाथ जोड़त है। ए बहिनी, जवन हमें कहे के रहा, हम तोहसे कह दे, लेकिन इनकर ई जवन आदत बा ना, ठीक नाहीं ना। अच्छा बता का करी, एन वही बतिया हमका पहिले न बताई देतन, जब देखे रहिन, ताके रहिन लड़किया, बियाह शादी होई के तब कहन हम ना जाबै। अब बियाह होए के बाद अब आदमी नाहीं पसंद बा, हम तो कहती अच्छा हो चाहे खराब हो, अपन अपन इनका भेजा ससुराल जाए अपने। अच्छा, अच्छा हो चाहे खराब हो, तू चली जा फिर। नहीं, तू तोता मैना के प्यार करबू खेते में बैठ बैठ के। उ हमार पसंद है, हम चाहे जैसे करी, तोसे का लेके, हाँ। तोहू कहले तोहार मुँह होइते। देख ला, जब हमसे लड़त है। जाए दे बहिनी, हाँ, कुछ कहू जिन उनका, तो हम उनसे हम खुद ही हैरान होइ गए। तो कुछ जिन बोला कि उस कहू अहू जिन, जहाँ जात हऊ जा, भूल जा, ना कुछ भवई ना आइबा है। हम कहब ना, लेकिन हम तो कहत हई तोहरो दू ठो बिटिया बेटवा हईन, हईन बहिनी, एनही का असर ओन्नो के न पड़ जाए। उहई बतिया ना, इनका भगाओ जल्दी से, इनका जाए अपने घर, इनकर भैया से बतिया के इनकर विदाई करवाओ। ठीक बहिनी, हम जाते थाने। ओसे पहले ही हम घर छोड़ भाग जाब, देख लू। देखो, है ना, ऐसे करते मान नाक नुकरा कटाई ही ना। तब काहे भगावे प्लान करता हूँ? हम भाग जाब ओसे पहले ही, भले तोर से केनो पूरा मान ला, हम ना कर भगाई, तब तू केहू संग जाबू ना, ना बगल लगे? जब एक खेते की यारी बोलाई के मिलत है बहिनी, हम तो कहते अपने मनसेधू से बतियाई ले, इनके बारे में बताई दे। केहू जिन बताओ, मनसेधू से अपने बताई दे। भौजी, ज्यादा आग जिन लगाओ, मेरे भौजी चढ़ावा बढ़ावा जिन, ठीक है? आग हम नाहीं लगावत है। हे बहिनी, बोला जिन नाहीं है, चल घरे, चल, झगड़ा करत रहत है हरदम। चला, अच्छा। खेते ले ले बतियात है ना भाई, उल्टा बेरी इतना बोलते हो, घमंड चढ़ा बेन के। समझावत है, घरे के इज्जत हऊ तू, हमार मान मर्यादा एकदम माटी में जिन मिला, बैठा छकते, बैठे का थई आई हो। अच्छा, ई बतावा, इहीं आरी बगले खवई, जे सुने ताके देखे त का कहे, बतावा? हम का करी? हम का करी? तू हमसे कबो बताऊ है? हमसे कबो बता देत, हम और कोनो राय बात कही तोरे भैया से। अब बियाह शादी होई गया, अब तू परपंच बूत, हम कैसे करबै? शुरू से हमार केहू बात ही नहीं सुनत जावत, का करब? हाँ, तू सुनाए रहू, बताए रहू कबहू ना। जब भैया नहीं सुनते, नहीं नाते हम तो हो सुना बताए कुछ। हाँ, तो बाबू माई चले गए, तो हमें सबके कपारे बोझ छोड़ गा हैं। नाक नुकरा कटाबू तो यही कहीं कहीं लागत महतरिया बपवा ना रहन, भौजैया कुछ करे हो तब ये अपने मन के कुल करत है। ऐसे जिन बोला करा भौजी, ठीक है? हाँ, तो हम कोनो चीज की कमी करी थई, बतावा? नहीं। तब तू ऐसन काहे करत हउआ? तब हम का करी? हमें उहाँ जहाँ करे हाथ गो, हमें उहाँ ना अच्छा लागत। हाँ, तो वहाँ जिन जा, तोहे के कहा जाए भी तू? पक्का? हाँ, जिन जा, मगर ऐसन काम जिन करा। बताओ, ना करबू ना? ना करब। ना करबू ना? हाँ, करू जिन, और ना जाबू तो हम तोहे जबरदस्ती ना विदाई करबै। तो पक्का ना? हाँ, पक्का ना करबै, मगर आखिर बता, चुनमुनुआ बहू अबै जाए, पूरा गाँव कहे केकर बेइज्जती होए। हाँ? अब ऐसन काम जिन करा, चला घरे में रहा, हम बनाई सनाई तोहे खियत है, आखिर तोहे ई कुल करे से काव मिलत है? हाँ? ठीक बा, चला घरे में, चला, आवा।